तो डॉक्टर साहब, जचिया की रिपोर्टिया कहाँ मिले? अरे, अभी तक रिपोर्ट भी नहीं लेके आए? का करी डॉक्टर साहब, आपे क हेरत रहन कब्बे से, देखाता ही नाहीं रहा। अब हमका मालूम ही नाहीं ना कि रिपोर्टिया कहाँ मिले। अच्छा ठीक है, सुनो मैं बताता हूँ। यहाँ से सीधे लिफ्ट तक जाओ और वहाँ से ऊपरी फ्लोर पर जाओ और लिफ्ट से निकलते ही राइट ले लेना, राइट लेकर फिर सीधे जाना, फिर लेफ्ट ले लेना। वहाँ पर एक ऑफिस मिलेगा, वहीं पर मिलेगा रिपोर्ट। ठीक है डॉक्टर साहब, हम तुरंत लेके आवत है। चलो ठीक है, रिपोर्ट लेकर जल्दी आओ, तब तक मैं और पेशेंट हैंडल कर लेता हूँ। आराम है इनको कुछ? हाँ डॉक्टर साहब, वही इंजेक्शनवा लगाइन ही आप तब से एक आराम बाय। डॉक्टर साहब, कौनो गंभीर बीमारी तो नाहीं होइ गे बा हमरे बड़की जीजी के? देखिए, रिपोर्ट आने दीजिए और रिपोर्ट आने तक हम कुछ नहीं कह सकते। एक तो हमार जीजी अकेल रही, कौनो खान बनावत खाती रही, अपन गांव देश में सबसे बोलत बतलाती रही, हंसत खेलती रही, का जानी काहे का राम लाग गए। तनी बड़ी परेशानी दे दीन हमरे जीजी का। एक बात त बा बहिनी, जे परेशान रहत है जिंदगी में, वही भगवानो परेशान करत है। ए नहीं तो का जानी कवन न्याय हुए भगवान का। जेका दइहे बहिनी सुखे सुख दे दइहे, और जेका न दइहे तो दुखे में बोर दइहे, जिंदगी में ओसे उबरी न पावे। ए नहीं तो। आ गया जी, मिल गई रिपोर्टिया? हाँ मलकिन, रिपोर्टिया मिल गए, डॉक्टर साहब का बुलाए ही, आवत है, देख लिए तब पता चल जाए कौन दिक्कत बा भौजी। डॉक्टर साहब आ गए। ले डॉक्टर साहब, देखें का निकला रिपोर्टिया। अच्छा। अब हाँ डॉक्टर साहब, का निकला बा रिपोर्टिया में? इनको बीपी की प्रॉब्लम है, इनकी बीपी बहुत ज्यादा बढ़ गई थी। अगर समय पर नहीं ले आए होते, 2-4 घंटा और लेट कर दिए होते तो इनकी जान भी जा सकती थी। लेकिन अब घबराने की बात नहीं है, मैंने इंजेक्शन दे दिया है और अभी ये ठीक ठाक हैं। और चलो कुछ दवा लिख देता हूँ, जाकर मेडिकल से दवा ले लो। और सिरप भी दे दे रहा हूँ, सिरप भी ले लेना। डॉक्टर साहब, भौजी हमार ठिकाए तो जइहैं ना? हाँ हाँ, ठीक हो जाएंगी, समय पर ले आए आप लोग, बहुत अच्छा किए। अब ज्यादा खतरा नहीं है, बशर्ते यह है कि इनके खाने पीने का अच्छा ध्यान रखना। भारी खाना मत खिलाना, वसा वाली चीजें कम खिलाना, जैसे आलू, चावल, ये सब थोड़ा कम खिलाना, और पौष्टिक आहार देना इनको। हो सके तो फल फ्रूट ही ज्यादा खिलाना, और गर्मी का मौसम है तो जूस वगैरह पिलाना, दूध पिलाना। ठीक बा डॉक्टर साहब, आप दवाइयाँ लिखें, बाकी खान पियन का ध्यान हमरे सब रख लिया बा। हाँ डॉक्टर साहब, बढ़िया दवाई लिखी है, तौने जल्दी हमार जीजी ठिकाए जाए। कोई बात नहीं, हम दवा दे दे रहे हैं और अच्छे से टाइम टाइम से दवा खिला देना और इनका बढ़िया से ख्याल रखना, ठीक हो जाएंगी। ठीक बा डॉक्टर साहब, चलो दवाइयाँ लिख दिए और अपन फीसिया बताई दिए, जितनी हुए हम जमा करवाई दी। ठीक है, आओ मेरे साथ। लागत बहिनी, ऐसे थी हमार जीजी बहुत ज्यादा टेंशन ले रही, वही से इनका बीपी हाई होई गवा। हाँ बहिनी, टेंशन वेंशन ज्यादा लेहे से बीपी वीपी हाई होई जात है। का करबे कहीं करी बहिनी, हम तो जीजी से कहन कि जीजी जैसे हमार चार लड़िका खात है और हमरे दोनों परानी खात है, वैसे तू चल के हमरे में खा और रहा। लेकिन हमार जीजी कही नाही भाई, हमारा हाथ गोड़ नीमन बाटे, बनाए खाए लायक है, हम बनाए खाए लिए बहिनी, का तोहरे ऊपर भार बने जाई। अरे जैसे अपने कुल घरन के खर्चवा देखत ही, वैसे का जीजी खर्चवा ना देखी पाइत, लेकिन ये जाबे नाहीं करतीन, का करबे करी बहिनी। हमहू भाई बहिनी मजबूर है। अब जीजी घर पुरने घरे बा, हमार पाही पे मिल गवा हमका हिस्सा, तो थोड़ी दूर पर जाई थी। और वही गोरू बछरू खाना पीना में लड़िका बच्चा भिरान रही, जब मौका पाई तब जीजी के लगे आई थी, ना मौका पाई तो फिर आई ना पाई थी। वह बहिनी 2-3 दिन जीजी खिया जाए ना पान, और वही मन के हालत ज्यादा बिगड़ गए। लिया मालकिन, दवाई ले आयन भौजी का, और अब चला लेके घरे इनका। चला, खूब बढ़िया से इनका सेवा पाती करा, टाइम टाइम से दवाई पाती खवावा, और डॉक्टर कहे हैं जल्दी ठिकाए जइहैं। चला जीजी, उठा उठा, चला अब घरे चली। ए मालकिन, एक काम करा, तू रिपोर्टिया ले लिया और दवाइया ले लिया, और हम जी भौजी को गोदिया में उठा के लेके चली। रहे दिया भैया, अब तिनची आराम भा बाटे, धीरे धीरे चली लिया बा। अबहीं उतना आराम ना है ना भौजी, तू टेंशन ना लिया। बचपने में हमार कितनी सेवा तू करे हउ, अब का हम इतना ना कह सकित कि तुमका उठा के लेके घर ले लाई चली? हे लावा जी, एका कुल हमका दिया, चला जीजी के ले। सड़किया पर ले लेके चला जी, आ ओकरे बाद रिक्शा कइ लिया। आ भाड़ा भले ज्यादा लागे, कह दिया घर ले छोड़ देइहैं रिक्शा वाले। हाँ मालकिन, चला सड़किया पर ले चली, तो वही लगे सवारी करी। भौजी तू बिल्कुल टेंशन ना लिया, अपने दिमाग पे जोर ना दिहू अब ज्यादा। ज्यादा परेशानी ना है ना तुमका, जल्दी ही ठिकाए जाबू। जो सबका दुख अपना समझे, सुखी वही इंसान रे भैया। समय बड़ा बलवान, समय बड़ा बलवान रे भैया, समय बड़ा बलवान। जो हर हाल में हंस कर जी ले, सुखी वही इंसान रे भैया, समय बड़ा बलवान। समय बड़ा बलवान रे भैया, समय बड़ा बलवान। बैठी रहबू जिज्जी कि वलार दिया जाए? नाहीं बहिनी, हमहीं थोड़ी देर बैठी रहे दिया, वल्ले वल्ले जियरा एकटाइ जात है। अच्छा ठीक बा भौजी, बैठा, बैठी रहा आराम से। ए कल्लू बप्पा, हियाँ आवा। कहा मालकिन, का बा? ई कहत हई कि हम जिज्जी तब तक देखत हई, तिनची गोड़ वोड़ दबाई दी, पिरात होए, तनी दूर से आए हई, और दवाइया तो खवाइन देहे हई। जूसवा पियाई हू कि नाय? वैसे दवाइया खवाई दी? नाय, नाय, जूसवा पियायन है, जूसवा पियाई के तब खवायन है दवाइया। ठीक बा, फिर चला जाई बजरिया, ले आई फल वल। बा पैसवा तोहरे लगा? अगर पैसवा हुए तो आधा एक पौवा काजू बादाम ले लिहा। काजू बादाम में बहुत ताकत हुआ थे, सबेरे संझा खाए लेइहे उहो थोर थोर। नहीं मालकिन, पैसवा तो हइये बा, पैसवा बा। तब लेहे आउब आधा किलो काजू, आधा किलो बादाम। हाँ, आधा किलो काजू ले लिहा, आधा किलो बादाम, और फल बढ़िया बढ़िया लिहा, अच्छी क्वालिटी वाला, ना सस्ता सस्ता लेके आवा। अरे मालकिन, हम जानी थी सस्ता फल ठीक ना रहता है, बढ़िया वाला लेके आउब। हाँ, ये बढ़िया पौष्टिक फल लेके आया, जौन में ताकत रहे। कीवी फल ले लिहा, चेरी ले लिहा, और सेव ले लिहा। और केरा? केरवो ले लिहा, तिनची बढ़िया बढ़िया होए त लिहा, हरियर हरियर। और अनानास वास होए त लिहे आया। ठीक बा मालकिन, तू भौजी के देखा, हम जात ही लेके आउब। जीजी, ए जीजी, कुछ खाए वाए के मन कहत बा? मन कहत हुए त जाई अरहरी के दाल और रोटी बनाई लाई, गरमा गरमा का रोटी खाई लिया। अबहीं नाय छोटका, जूसवा पियाए दे है, वैसे पेट भरा बाटे। अबहीं कुछ देर के बाद बनायु। अच्छा ठीक बा जीजी, अब चलो तू आराम कर लिया थोड़ी के, अब हम जात ही दाल रोटी बना के लेके आउब। का बताई छोटकी, हमार जियरा ऐसे अकुलात बाटे, का जानी कवन मेर। अरे जीजी, गर्मिया बहुत जोर होती बा ना, वही से, गर्मिया से। जरा जा बयरियो ना बहत बा, बयरिया के मारा तो ही पेड़वा के तरा वाला रे है। अच्छा ए जीजी, एको फरहटिया वाला पंखवा बा कि नाय? हुए तो लाई लगाई दिए ही, तिनची बयार हवा बयार लागे। फरहटिया पंखा हमरे नाय न बहिनी, अकेले ताई का कई पंखा खरीदी, एक पंखा बा उहे छता पर लाग बाटे, उहे चलत है ऊपर वाला। अच्छा ठीक बा जीजी, तू परेशान ना हुआ, हमरे बा फर्राटिया पंखा, जात हई हम ले आउब। जा ले आवा बहिनी, बहुत जोर गर्मी लागत बा। इहे हुआ था बहिनी, सुखे दुखे अपने कामे आवत ही। आज हमार देवर देवरान हमरे मुसीबत में केतना हमार मदद करत हैं। जीजी, पंखवा तो ले आयन, लेकिन ई कहत हई कि कलिहे से नहाए ना है, चल तू दू लोटा नहाए देत, नहा लिया तू बढ़िया दहिया फ्रेश होई जात। जियरा जौन अकुलात बा जीजी, शांत होई जात है। अरे छोटका, रहे दिया बहिनी, कहाँ टेका के लेके जाबू हमका? और कपड़ा वपड़ा छाटी न पाउब बहिनी, का करब नहाइन के? कह दी ना दीदी है पराया वाली बात, अब तोहार हम कपड़ा न छाट पाउब। उठा चला, चला तोहे नहाई और कपड़ा वपड़ा छाट के फैलाई, चला। आवा तिनची मन फ्रेश होई जाए, नहाई लेबू त। चला फिर बहिनी चली नहाई ली, नहाइन की ताई हमार जियरा अकुलातै बाय। अरे मोरी माई हो, अबहीं त जाए के जीव मा जीव भवा। हाँ जीजी, अब अच्छा लागत बा होए ना, अब नहाई लिहू, देह फ्रेश होई गया, मनो फ्रेश होई जाए। अब एक काम करा जीजी, तू वल्ला, हम जाई जल्दी से दाल रोटी बनाई लाई, और तब तक कल्लू बप्पा आई जाई हैं कुछ लाई। अरे मालकिन, कहाँ जाती है? आ गया जी, हम तो जात रहन जीजी के ताई दाल रोटी बनावे। दाल रोटी? अच्छा सुना, फल लाए है, पहले एका धुआई के काट के भौजी खवाई दिया, तब वही लागे फिर जाए अब्बे दाल रोटी बना के लायु, तो ओका दोपहरिया में खवाई। हाँ, सही कहा था, एक दाएं फल फ्रूट खवाई दी, ओकरे बाद दोपहरे दाल रोटी खवाई दी, संझा के फिर दूसर कुछ बनाई दी अबे। हाँ, भुखान भई है भौजी, जा धोई के काटी लावा और खवावा। लिया जीजी, मुँह खोला, खाई लिया फला। खाई लिया भौजी, और टेंशन ना लिया, अब बढ़िया से तोहार इलाज होई जाए, बस जल्दी ठिकाई जाबू, कौनो ज्यादा परेशानी वाली बात ही ना आई ना। परेशानी रहबे करे कल्लू बप्पा, तो अपने सब हई ना। अब जीजी के इतना टेंशन लिए कौन जरूरत बा? और का मलकिन, अपने सब तो हइये है। हे छोटका, अब ना खाबे बहिनी, अब धइ लिया तोहरे सब खाई लिहा, अब ना खाबे। अरे जीजी खाती हूँ, ई सब तोहरी ताई आए बाटे, हमरे सब का फल फ्रूट खाबे, हमरे सब तो स्वस्थ वैसे है। हाँ भौजी, ई सब तोहरी ताई लेके आई, तू खा, तू खा जल्दी से स्वस्थ हुआ। हमरे सब का, हमरे सब तो खाना पीना पे खाई लेबे। खा लिया जीजी, खा लिया, जितना मन कहे उतना खा। अरे छोटका, दुइ तीन ठो सेब खवाई दिहु, कीवी फल का रहा का खवाई दिहु, पपिस्ता खवाई, अनार खवाई, और मौसमी का ई का रहा वो खवाई दिहु, अनानास काटे रहू हो तना खवाई दिहु। अब रहा दिया बहिनी, अब ना खाए पाउब। हमका वलार दिया बहिनी, तिनची आराम करी। आ तू सब जने कालिन से हमरे पीछे भिरा ना हा, न खाए हा, न पिए हा। जा अब तोहरे सब कुछ खाए पी लिया। हाँ हाँ जिज्जी, अब्बे तुमका पहले सुबहित कइ दी, तब वही लागे जात है हमरे सब खाब। आ कहो छोटका, कलिहे तू अस्पतालवा में है हमरे सथवा, तोहार लड़िकवै कहाँ है? लड़िकवै घरही ना है जिज्जी, चटकीला से फोन कइके बताए रहन कि ऐसे ऐसे प्रॉब्लम बाटे, तो चटकीला गई रही, खाना वाना बनाइ देहे रही, लड़िकवन का खाए रहे लड़िकवै, और सबेरवा अपन गई रही, सब्जी रोटी बनाइ देहे रही घर, अपन टिफिन उफिन लइके गए हैं लड़िकवै पढ़े। ए जुनिया जात है, अब्बे तोहरी ताई दाल रोटी बनाउब, और लड़िकवन की ताई तहरी वहरी बनाइ दियब, स्कूल से अइहैं खाइ लेइहैं गरमा गरम, उन्हन का तहरी वहरी बहुत नीक लागत है। ठीक बा बहिनी, जा अब, जा बनाइ दिया, नाहीं लड़िकवै अब्बे अइहैं भूखान होइहैं, और तू सब जा बनाइ के खाए वाए लिया। ठीक बा दीदी, फलाई ही धइ दिया थई, जब तोहार मन कहे तो लइके खाइ लेवा किहू। ठीक बा छोटका, ओलार दिया भैया, अब हमका ओलार दिया। लू बापा, पंखवा ऑन कइ दिया तो, पंखवा चले, हवा बाहर लागे जीजी के, सोए तिनची आराम से। चला मालकिन, पंखवा चालू कइ दिहन। चला, अब कुछ बनावा नावा खावा जाए। भौजी, तू टेंशन ना लिहू, यही बगली तोहरे छोटका के मोबाइल धइ के जात ही कलुआ के माई के। और पैटर्न में हमार नाई लाग बा, लाख वाक। कौनो बात हुए तुरंत फोन किहू। ठीक बा भैया, जा खाए वाए लिया जा तोहरे सब। कहो हे उछिन्नी गाड़ू, कुछ सुनिया उनिया कि नाय? नाही तो मालकिन, हम तो कुछ ना सुना। अरे तू का सुनबा उछिन्नी गाड़ू, तू का कौनो चीज की खबर नाय रहत है। तो तू ही बताई दिया मालकिन, काव भा बाय? जानत है चमेलिया के बापा, कलिहा रतिया भर्ती किहे रही जिज्जी का, अब आज लइके आए हैं घरा। अच्छा, लइके आया है? हाँ तब का, तोका तो कौनो चीज का परवाह रहत नाय, हम बराबर नजर रखे हई जिज्जी के ऊपर। लइके आए ना भाई थोड़ी देर भवा, अब दवाई वाई खवावत हई हैं। तो का भा मालकिन, लाए हैं तो लावे दिया, दवाई वाई खवावत हईन। अब अपने सबसे जौन होइ सपा अपने सब किहन, और जौन उनके सबसे होइ सपरत बा उनके सब करत है। उछिन्नी गाड़ू, इहे तो तोहरे दिमागवा ही नाय ना। अरे भगवती के लूटू, इहे चाल चलन तोहर रहे ना, तो तू कायम ना रहि जाबा। हाँ? अगर हमार बियाह तोहरे साथे ना भय होत ना, तो तू कटोरा लइके भीख मांगता भीख। आज तोहरे अंदर एको परसेंट चालाकी बाय नाय। हरदम तू हमका डटती रहत हू मालकिन, चाहे हम नीक कमावा करी और चाहे करी बेकार। चुपाई मार के सारा काम धंधा छोड़ा, आ चला उनके दोनों जने पाछे पाछे लाग रही। भले वही सब सुई दवाई करावत है, सेवा पाती करावत है, लेकिन वही में अपने दोनों जने लपटियान रहा जाए, ऊपरी ऊपरी। हाँ, ऐसा ना लागे कि अपने सब नाय कुछ करत है। करा न जाए कुछ, लेकिन आगे पीछे लाग रहा जाए। तौने गाँव देश का मनई, टोला टाटी का मनई, ना तो रिश्तेदार के आवे तो सब देखाए कि हाँ, एनहू सब इनका सेवा कराता है, एनहू सब इनका सुइया दवाइया करावत है। समझा कि नाय समझा हमार बतिया उछिन्नी गाड़ू? डांटत काहे हऊ मालकिन, हम समझत हई। तो समझत हा, खड़े खड़े हमार मुँह का देखत हा? चलते नाय? ए भगवान, चला। उछिन्नी गाड़ू, वनहन जिज्जी के आगे पीछे लाग हैं, जिज्जी के सेवा पाती कई के, जिज्जी के सुई दवाई कराई के, खेत बारी लिखाई लेइहैं, घर दुआर कुल अपने नाव कराई लेइहैं, ऐसा ताक के रहि जाबा, चाटा गट्टा ऐसा। अरे हमार जिज्जी आइ गइउ। ए जिज्जी, आराम बाय ना अब? हाँ बहिनी, आराम बाय। अब तिनची तिनची का बताई जिज्जी, कलिहाँ आनन फानन में देवर जी देवरान जी लइके चला गइन तुहका। हमरे सब गइन दौरा दौरा घरा, कहन अब एतना बड़े अस्पताल में लइके जात हैं, तो कुछ पैसा कौड़ी तो लगबई करे। गइन पैसा लावे, और अरे हमरे सब पैसा लइके लौटन कि अरे ये सब लइके चला गए। बहुत दूर ले पछुआए गयन है। अब लेकिन चौराहा पर से कहूँ देखावे नाहीं कि तोहरे सब कौनी मारी चला गए। बड़ी देर ले वहीं दोनों जने खड़ा रहन, खड़ा रहन, ओकरे बाद फिर लौट आयन। अब का करबे करी जिज्जी, जब अता पता कुछ पता ही नाहीं ना कि कहाँ कहाँ लइ गा है, कौने अस्पताल में, तो हुआँ खड़ी होइके करबे का करी। मुला मुअर जिज्जी, रतिया भर हम सोयन नाहीं है जिज्जी, रतिया भर यही तोहरे चिंता में जिज्जी हमरे एकदम नींद नाहीं आई। यह रतिया सोची हमार जिज्जी काई कौने हाल में हई, कैसी हई, कैसी नाहीं हई, यह जान लिया। नानी मुहबा एक सोवत रहिन पंखा चलाए के, कहत यहाँ रतिया जागत ही रहन। तो जिज्जी का बताइन डॉक्टर, कौनो बहुत बड़ी बीमारी तो नाहीं भई बाटे, मने ठीक होइ जाबू ना जल्दी? नाहीं बहिनी, ज्यादा बस कौनो परेशानी नाहीं ना, डॉक्टर कहत रहे बीपी हाई होइ गवा बाटे। अही रे मोरी मैया, का करी जिज्जी, कलिहाँ जब एतना परेशान देखेन तुहका, तो वही के मारा हम कहन अब ज्यादा परेशानी बा, पहले नगीचा डॉक्टर का देखाई। और डॉक्टर अगर कहे होते कि कौनो बड़े डॉक्टर का लइ जा देखावा, तो तुरंते लइ गए हुए जिज्जी कलिहाँ हमरे सब। लेकिन डॉक्टर कहिन आराम होइ जाए, दवाइया दिया थई खवावा, तो वही के मारा हमरे सब कहन लावा फिर दिया इहे दवाइया खवाई। ये उछिन्नी गाड़ू वहीं खड़ा रही हैं गैस, जबले कुछ कहब ना तबले ये कुछ बोलिहैं ना। का बताई भौजी, जब से तू परेशान होइ गई ना, तब से हमरे सबके बहुत टेंशन होइगा। हमरे सबके जान लिया बहुत सहारा रहू भौजी। माई दादा तो ना हैं, घर में सबसे बड़ी बुजुर्ग तू ही रहू। तुहिन का देख देख हमरे सब जियत रहन भौजी। गोड़वा पिरात बा भौजी, ला मींज दी। हे जिज्जी, लावा हथवा मींज दी, पिरात होए जिज्जी, लावा मींज दी, लावा गोड़वा मींज दी जिज्जी। तो कहो ए जिज्जी, खान पियन मा कुछ बताए हैं? कुछ कौनो चीज की रोक टोक त नाई किहे हैं? नाही बहिनी, डॉक्टर कहे हैं गर्मी के दिन हुए, खाना पीना तिनची हिसाब से खवावत जाए, ज्यादा भारी चीज ना खवाया कि नुकसान करे। अब कहे हैं मने जैसे फल फ्रूट, दूध सूध, इहे कुल हुए, इहे कुल पियावत खवावत जाए। अरे तो भौजी, दूध तो अपने घरहिन बाटे, दूधे के टेंशन तू बिल्कुल ना किहू। हाँ जीजी, भैंसिया तो अपन लगतिन बाटे, भैंसिया गारे है जीजी, दूधवा धरे है ठीक है का। तुहे जितना दूध पिए के लागे, हम लाइ तुहे पियाउब, बस तू ठीक होइ जा बस जीजी। अरे तो मलकिन बैठी का हऊ, दूधवा गरमाए का होए, जा ला आवा एक गिलास, ला पियाई दिया भौजी का। हाँ चमेली के बापा सही कहत हा, जाई दूधवा ले आई पियाई दी जीजी का, भुखानी होइहैं। हे भगवान, जल्दी से हमरे भौजी के ठिकवाई दिया। लिया जीजी लिया, दूधवा पी लिया। अरे बहिनी, जरत होए, जरत ना पी पा। नाही जीजी, जरत नाही ना। थरिया में सेरुवाई के फिर से गिलास में भर के तब लइके आवत है जीजी, एकदम गुनगुनाई बाय। पिए लायक बा जीजी, लिया पी लिया। लिया घुट्टे मुट्टे कइ लिया। हाँ, हाँ, संभाल के जीजी, संभाल के। तू ऐसे बैठी रहा, हम पियाई दियत ही अपने हथवा से। हाँ, बैठी रहा। एक महीने बाद। तो भौजी, पहिले से अब बेहतर आराम बाय ना? हाँ देवर जी, अब एकदम हम ठिकाई गए। तू सब जने इतना सेवा हमार किया है, इतना बढ़िया से हमार सुई दवाई कराया, एकदम हम चंगी होइ गए। अरे जीजी, तू झूठा ही हिरासि गई रही हो, और कौनो बड़ी दिक्कत ही नाहीं रही तुमका, बस थोड़ा सा देखभाल होइ गए, जान लिया अब ठीक होइ गई। अरे बहनी, हालत तो बहुत खराब रही हमार, लेकिन ई तोहरे सबके सेवा और तपस्या के फल से आज हम इतना जल्दी ठिकाई गए। तो भौजी, केथू ताईं बलवाई हो हमरे सबका? इहे कहे के ताईं भैया कि अब हम ठिकाई गए हई, अब तुहू सब जने अपने अपने कामे धंधा मन लगावत जा। अब अपन तू सब देखभाल कर अपने बाल बच्चन के, और गोरू बछरू अपन संभारत जा, हम अपन बने बने खाई लिया करबे। ई का कहती है जीजी, इहे तो है, तोहार बात हमका ना नीक लागत। अरे जैसे एक महीना बनायन खवायन, वैसे का सब दिने तुहे ना बनाए खवाए सकित? आखिर केतना तू खाई लिया थू? ज्यादा तो ना खाई छोटका, तेका हमहू जानत हई, लेकिन जानत हऊ बहिनी, अब एक जने होते तो चली जाते, दू दू जने है। अब तोहरे में जाब बहिनी तो उनकान कुछ लाग जाए, अब उनके में चली जाब तो तोहरे सब कान कुछ लाग जाए। ऐसन बात नाहीं ना भौजी, तोहार जहाँ रहे के इच्छा कहे हुआँ तू रहा। हमरे सबके केहमा रहबू तबो हमरे सबका अच्छा लागे, और उनके केहमा रहबू तबो हमरे सबका अच्छा लागे। हाँ जीजी, काहे खाइमस करब हमरे सब। हम तो कहत है जीजी, हमरे खिया चल के रहा, अपन अच्छे से बनाई खवाई, तिनची और ठीक होइ जा। अरे नाई हमार छोटका, इतना बहुत सेवा कइ दियत गऊ बहिनी, अब हम ठिकाई गए। और जबले बहिनी हमार हाथ गोड़ चलत बा, तबले हम बनाई खाई लेबै। तू सब अपन बाल बच्चा देखा, अच्छे से रहा, सुखी सुखी, बस हमें कौनो दिक्कत ही ना। चला ठीक बा भौजी, जब तू यही चाहत है तो फिर कौनो बात नहीं ना, अपन बनावा खा, लेकिन कौनो चीज का दिक्कत परेशानी होए तो तुरंत हमरे सबका बतायू। हाँ, हाँ भैया, जरूर बता। हाँ जीजी, कौनो चीज में हिचकिचायू जिन, संकोच ना किहू कि कैसे कही, कैसे कही। नाही बहिनी, जब काहे संकोच करबे? आखिर इतना दिन से तू सब जने इतना हमका संभारा, इतना हमार देखभाल किहा, तब का करे संकोच करबे? का बताई भैया, हमरे बीमारी के चक्कर में तोहरा ड्यूटी केतना दिन का नुकसान होइ गवा। नहीं, कुछ रुपयो कमाई ले हो। ए, जाए दे भौजी, सारी जिंदगिया कमाते तो हई। अब का भौजाई के दुख परेशानी में छोड़ के हम जाई पैसा कमाई लागी? और का जीजी, सारी जिंदगी कमाइन के बाटे, फिर अब ठिकाई गई, अब जइहे कमइहें। अच्छा ठीक बा भैया, टेम होती बाटे ड्यूटी के, अब जा आज से तू ड्यूटी, अब हम रह लेबे। ठीक बा भौजी, कौनो दिक्कत होए तो कल्लू के माई है, इनसे बताए दिहू, हमरे लगे फोन करिहैं। हाँ, हाँ, ठीक बा भैया, बता। जात है ड्यूटी मलकिन, और भौजी के हाल खबर बीचे बीचे में लियत रहियो। ठीक बा जीजा। तो जीजी एकदम आराम होइगा ना? अब तो ना मुड़ा उड़ा नाचत? नाही छोटकी, एकदम नाई नाचत। नाई बहिनी, यही अखिया का गवा अरिया अरिया गन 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 जुगनिया नाचे। कमजोरी होई गई रही जीजी, खूने कमी। अब तू बहिनी, अब जे देखत होए, कहत होए, "एतनी मोट के हई भैंसिया, आखिर इनके कौन कमजोरी होए?" लेकिन देखा बहिनी, एतना मोट होए के बावजूद बहिनी देखत हऊ हमरे कमजोरी होई गई बा। लेकिन छोटकी, अबे हम एकदम ठिकाई गए, हमार देहिया हरदम चरफर रहत है, लगबे ना करत कि हम बीमारी रहेन। चला ठीक बा जीजी, बढ़िया भा ठिकाई गयू, नहीं तो हमरे बड़ी टेंशन होई गई रही। अच्छा हे छोटका, हरदम बहिनी हमरे लगा बाझी रहत हू, अब जा तुहू अपन गोरू बछरू संभारा, चारा पानी जा ले आवा, नहीं का खवबू? का करी जीजी, भूसा ऊसा रहा, उहे खवावत रहन पिसान उसान मिलाई के। अब तो ठिकाई गई, अब जा घास वास काटे। अच्छा ठीक बा बहिनी, अब तो हम ठिकाई गए ना, अब जा देखा गोरन की ताई चारा पानी ले आवा, खवावा पियावा उनके सबका। ठीक बा जीजी, जात हई, कुछ कौनो काम लागे ना तो फोन करियो। हाँ, हाँ, ठीक बा बहिनी, कर। अरे हमार जीजी, जब से सुनेन जीजी तू एकदम ठीक होइ गई, हमरे खुशी के तो ठिकाना नाई ना जीजी। हाँ? हम जाने जीजी, रोज भिनौखा उठ के नहाए धोए के आ एक बाल्टी जल डारत रहन नीबी के पेड़े पर कि हे तू शीतला मैया, जल्दी से जल्दी हमरे जीजी के ठीक करा। और देखा जिज्जी, हमार तपस्या सफल होइ गई, तू ठिकाइ गई जिज्जी। हाँ भौजी, हमरे सबका बहुत खुशी बा, तू ठीक होइ गई। वैसे हे जिज्जी, ई कहत हई कि आपन लड़िका बच्चा तो है ना आपके लगे, और बड़कउओ ना आया है, तो हम तो कहत रहन जिज्जी, चल तू हमरे खिया रह तू, वहीं तुहका दुइ कौर बनाए खवाई दी, और बाकी जौन तहार घरा वरा बा जिज्जी, वका हमरे दुनो जने के नाव लिखी दिया। हाँ भौजी, वैसे भी तोहरे ना रहे के बाद मा कुल हमरे सबके होइ जाए, तो वैसे पहिले चला लिखी दिया। आखिर जिज्जी, ई बतावा, तोहार तबीयत खराब भय है, परेशान भय हू, सबसे पहिले हमरे सब त आयन है, आयन है कि ना आयन जिज्जी? हाँ बहिनी, आए त रही। इहे ना जिज्जी, जेतना हमरे सबके होई सपरा जिज्जी, तोहार बहुत कुल सेवा करे है, फल फ्रूट लायन तुहका खवायन। और जिज्जी तोहार अपन गाय के दूध जिज्जी हम दुधार का दियत रहे, लेकिन बंद कर दिहन तोहरे मारा। हम कहन दुधार का दूध ना दियब, अपने जिज्जी के पियाउब। बहिनी, दूधवा तो लावती रहे रोज। हाँ जिज्जी, वह कहत है जिज्जी कि अब जैसे तुहें अब की दुख बीमार परा रहा है, तो हमरे सब किहन, वैसे जिज्जी आगे तुहें कौनो दिक्कत परेशानी होए, तो हमरे सब अपन जीव जान लगाए दियब तोहार सेवा कराई मा। सुई दवाई करम पाछे ना हटब जिज्जी। वही तो भौजी, जब कुल हमरे सबका करे के बाटे, तब अपन कब केका का होइ जाए कुछ पता बाटे? तो वह हम कहत हई भौजी कि अपन खेतवा वतवा लिख दिया हमरे नउआ, अपन जैसे अपन बोवत हई वैसे कुल मिल जाए तो इकट्ठा बोआ उपजुआ तब। ठीक बा, तोहरे सबके बतिया हम समझत हई। आ इहो हम जानत हई कि तोहरे सब जितना होई सपरा बा हमार सेवा पाती किहे यहाँ, सुई दवाई में हमार मदद किहे यहाँ। तब एकरे बारे में तो हम सोचबे करबे। और वैसे भी चाहे हम लिखी चाहे ना लिखी, जब हम ना रहब तो हमार हिस्सा तोहरे सबके होबे करे। नाहीं जिज्जी, बात ही नाहीं ना, जैसे अब अकेले होई तो बात अलग रही, दुई जने हई तो अब तू ना रह जाबू तो आधा वनहू बटाई लइहैं। अब ये सब बाटे तो लिखी देबू हमरे नउआ तो हमरे सब कही रहे। चला ठीक बा बहिनी, एकरे बारे में हम सोच के बताउब। हाँ, हाँ जिज्जी, सोचियो जरूर जिज्जी। काहे से जिज्जी, हमरे चार ठो लड़िका बच्चा हैं और दुनियन खर्चा बाटे। 5 बीघा खेत में का होत है जिज्जी? नाहीं, नाहीं बहिनी, सोचब, सोचब, ओकर टेंशन न लिया। त जिज्जी खाना वाना खाए है यू? हाँ, हाँ बहिनी, खाना वाना खाए है। हाँ, अच्छा ठीक बा जिज्जी, फिर चलत है। लेकिन जिज्जी जौन बतिया कहे है ओकरे बारे में सोची जरूर। हाँ, हाँ बहिनी, सोचब, सोचब बहिनी, सोचब। चलत है फिर भौजी, ध्यान दिहू भौजी, बतिया भुलायु जिन। नाहीं देवर जी, ना भुलाबे। वैसे बहिनी बतिया त ठीक है कहत है एनहु दुनो जने। ना हमरे बहिनी लड़िका बच्चा है, ना मनसेधू बा। और जौन हमार खेत बारी बा, जगह जमींदारी बा, ओका हम धई के करबे का करब? अब वैसे बहिनी हुए तो एनही सब के, बहिनी एनहु सब अपने अपने भारे दबान है, चार ठो लड़िका बच्चा अपन देखत है, वही हमहू के देखत है, इतने बहुत बाटे। राम जाने बहिनी, ये समेर हमार तबीयत खराब होइ गई, हम तो जानी बहिनी अब हम बचबे न करब। हम जानेन बहिनी अब हमहू गयन काम से, लेकिन भगवान के कृपा बहिनी है, देखा कि मरि के हम जी गयन। आ जी गयन बहिनी तो हम अपने देवर देवरान के बदौलत। आज हमार देवर देवरान हमार इतना देखभाल, इतना सेवा न करे होते, तो हम बहिनी उठ के बैठ न पाई। इहे कहा बा बहिनी, जाको राखे साइयाँ, मार सकै न कोय। इहे कहा बा बहिनी, जाको राखे साइयाँ, मार सकै न कोय। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बाल न बांका कर सके, बाल न बांका कर सके, जिसके रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बाल न बांका कर सके, बाल न बांका कर सके, जिसके रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हे अम्मा, अम्मा हो, अब घाम होइ गए अम्मा, अब रहा दिया मटिया चढ़ावे का, बिहान आवा दे चढ़ावे, ना संझवा के जोड़ा रहो, लइके चली आउ चढ़वाई लिया। अब चला भाग चली घरे अम्मा, बहुत जोर पियास लागी बा। हाँ चल भाग चली, बहुत जोर घाम होत बाटे, अब हमरो ना रुके के मन कहत बा। अच्छा ए अम्मा, सुनेन है बड़की जिज्जी आई गई अस्पतालवा से। हाँ, अस्पतालवा से आई गई? हाँ अम्मा, आई तो हईन हमरी जान, गउँवा में सब जात ही उनका देखे। तो तई गई रहे देखे कि नाहीं? अबहीं हम कहाँ गएन अम्मा देखे? हाँ, का करे जाबू? अब्बे बीच गउँवा में झगड़ा हुअत ना, तो तू देखे पहुँच जाते। अब बेचारी मर के जी बाटे, इतना परेशान रही, ओका देखे ना जाए पाए। अरे तो अम्मा तू ही चली गई हो, तू देखी आए हो, तू पुरखा पुरनिया हुआ। अरे हम कहाँ जानत ही रहन है। चला फिर ठीक बा अम्मा, एक काम करा, ऐसे चला जिज्जी घरा कहीं, तीन चिवन का देख सुन लिया जाए, तब घरे चला जाए। हाँ सही कहत है, चल यही लागे ऐसे देखत चली। अरे मोटका दुलहिन, कहाँ से लौटी है? ये अम्मा गई रहन बाजारे, तिनची साग सब्जी लावे। का बताई जीजी, तुमका देखा हमरे सब तोहरे घरा ले गा रहन, देखन त रहबे नाहीं किहू त लौटि परन। ए दुलहिन, अब कैसन बा तबियतिया? ठीक बा अम्मा, भले है, तब से कहियो कौनो परेशानी नाहीं भय, अब आराम बाटे। अब बहिनी भले ठीक आइ गयू, हम तो जब से सुनेन बहिनी हमरे बड़ी टेंशन होइ गई रही, यह कही कि गजब बेचारी के होइ गवा। नाहीं अम्मा, आराम होइ गवा, अब नाहीं कौनो परेशानी बाटे। अब यह जान लिया कि हमार दोनों दियवन और दोनों देवरान, दोनों जने इतना हमार सेवा पाती किहिन कि हम का बताई, एक महीने में हमका चंगा कइ दिहिन। हाँ जीजी, सही कहत हऊ, तोहरे दोनों देवर देवरान बड़ी तोहर सेवा तो करबे की बहिनी, रुपया पैसा खर्चा कइके हमार सुई दवाई कराइन, हमका खवाइन पियाइन नीक नीक चीज, पूरा बहुत कइ दिन बहिनी इतना हमारी। हाँ बहिनी, उ तो हइये बाटे, मुला अब और केउ तो हइये नाई ना, उनके सबके रहते गाँव देश का मनई तो नाई कइ सकते। अब जब सक सोदर है बहिनी तो ये सब करबे करिहैं। अच्छा हे बड़की जीजी, एक ठो बात पूछ। पूछा तू ना चटकीला बहिनी, का पूछइया है? कहत है जीजी कि बुरा ना मानी जीजी। अरे नाही बहिनी, काहे के बुरा मानब हो? हाँ जीजी, जैसे बतिया कुछ वैसन बाय ना, ना तू बुरा मान जा। बुरा ना मानब बहिनी, पूछा जौन पूछे क होए। कहत है जीजी कि तोहार सुइया दवाइया और सेवा पाती तो तोहार दोनों देवरान जेठान करे हैं, तो केका तू हिस्सा दियबू अपन वाला? देखा चटकीला बहिनी, एकरे बारे में हम सोचे तो बहुत हई, लेकिन बहिनी अबहीं कौनो डिसीजन लई नाय पायन। ते समझ में अबहीं तक अउते नाय न बहिनी कि केका हम दी, केका ना दी। काम करा बहिनी, आधा आधा बाँटि दिया। ए अम्मा, अबहीं ना बाँटब, अबहीं नाय बँटइया है, जानियो। और का जीजी, अपने जीते जी ना बाँटियो, ये समेर बाँटियो कि जब तू ना रहा ओकरे बाद उनके सब लिए। हाँ हाँ बहिनी, उहे तो सोचती नहीं है। और का दुलहिन, अपने जीते जी खेत बारी केहू के लिखियो जिन, न घरे दुआर लिखियो, नाहीं तो हेलवा के बेलवा होइ जाबू। और का जीजी, अबहीं तो खेत बारी तोहरे नाव बाटे, घर दुआर तोहरे नाव बा। अगर मान लिया अब्बे लिख दिया, अब ओकरे बाद तोहार देवर देवरान तुमका पूछबे न करें, खाना ही न दिए, रहइ न दिए, तो का करबू? केसे कहे जाबू? हाँ बड़की दुलहिन, सोच समझ के फैसला लिहियो। अम्मा, हमहू सोचे हई ना कि ऐसे ना दियब आपन हिस्सा जमीनी अपने दोनों देवर देवरान का। पहले हम इनके दोनों जने परीक्षा लेबे, जे हमरे परीक्षा में पास होइ जाए, वही के हम आपन हिस्सा खेत बारी और पूरी प्रॉपर्टी देबे। इहो ठीक बा बहिनी। त जीजी, कवन परीक्षा लेबू? अब बहिनी, हम अपने हिसाब से परीक्षा ले लेबे, जे हमरे परीक्षा में पास हुए, वही के हम आपन हिस्सा जमीन देबे। अच्छा ठीक बा बड़की दुलहिन, तू सब्जी उब्जी लादे हउ, जा घरे, और हमरे सब आवत है खेते से, जाई नहाई धोई, पानी सानी पी। हाँ हाँ ठीक बा अम्मा, चला। अहो हे मलकिन, भौजी ठिकाने 1.5-2 महीना हुअत बाटे, भौजी के कुछ रिस्पॉन्स नाय मिलत बा। सही कहत हा जीजी, कुछ बोलत ही नाय है जीजी। और वही दिना हम तो तिनची उसकायु देहे रहन है, याद दिलाए देहे रहन के जीजी, यहू से जीजी लिख दिए खेतवा अपने सबके नाम, लेकिन तबहू नाय लिखिन। अरे हे चमेली बापा, हे, हे, वहाँ जीजी आवत हैं। अरे भौजी, प्रणाम। जीजी, हियाँ कैसे? कौनो काम बा का? अब हमका बताए होतू, हम चली आए होइत। तू का करे परेशान होइला? अरे छोटका, अब हम ठीक ही है, स्वस्थ है, घर बैठे बैठे जीव उबियात है। तिनची हम कहन चली घूम टहरी ली। ऐसे तोरे सबसे कुछ काम और रहा। लागत बा जीजी आपन हिस्सा अपने सबके नाव लिखइया हैं का आज? हाँ मलकिनिया, हमहू के लागत बा। हाँ जीजी, कवन काम रहा? हाँ थई बहिनी, हम परेशान रहन, हमार तबीयत खराब रही, तो तोरे सब हमार बहुत सेवा किहा और बहुत सुई दवाई कराया। बहिनी, सुई दवाई में पैसा लाग हुए, खर्चा लाग हुए, तो जितना खर्चा लाग हुए बहिनी, कहा तो हम खर्चा तुहैं दई दी। देवर जी, जितना पैसा खर्चा किहे हुआ, ओका हमें बताई दिया, हम पैसा तोहरे लगे भेजवाई दी। ए जीजी, ई का कहती है? पैसा के लालच में थोड़ा हमरे सब तोहार सुई दवाई करायन है। ए बहिनी, हम जानत हई तोहरे सबके अंदर लालच नाई ना, लेकिन बहिनी, हमहू देखत हई तोहरे सबके चार ठो लड़िका बच्चा है, दुनिया खर्चा बाटे, तब वही के मारा हम कहत हई कि तू सब बतावा हमका, जितना पैसा लाग हुए, पैसा तोहरे सबके हम दई दी। अरे भौजी, हम कहत हई कि हमरे सब पैसा के लालच में नाई तोहर सेवा पाती की। हाँ, तब? अउ का? हमरे सब ते करे मारे तोहर सेवा किहन जीजी, कि आज तोहर सेवा पाती कई दी, अब बिहान का तोहर खेत बारी जवन बाटे, ओका हमरे सबके नाव कई देबू। हाँ भौजी, आखिर वैसे तोहरे केहू बाई ना है, न लड़िका बच्चा है, न केहू बाटे, तब का करबे करबू खेती बारी लेके? खेतवा तो हमरे सबके नाव लिख दिया भौजी। जीजी, वही खेतवा के मारा, वो घर दुआर के मारा हमरे सब तोहर बढ़िया से सेवा पाती किहन है। चिंता ना करा जीजी, तू खेत बारी लिख दिया हमरे सबके नाव, घर दुआर कुल दई दिया, और चिंता ना किहू, सारी जिंदगी तुहका खवाउब बनाउब और तोहर सेवा करब। तबीयत खराब होए तो सुई दवाई कराउब। नाही छोटका, खेत और घर तो हम ना दे पाउब, बाकी बहिनी पैसा जितना खर्चा किहे हुआ अगर लेत हुआ तो दे दे। ओ ही रे मोरी मैया रे मैया, ये तो सारे किए कराए पानी फेर दी। ओ हे जीजी, ई कौन बात भय हो? हैं? मने हमरे सब इतना मेहनत करके तोहार सेवा पाती किहन, उतनी जोर तोहार तबीयत खराब रही, केहू गवा नाहीं है झाँके। मौके पहिले हमहू हमार परानी पहुँचन है। हमरे चमेली के बापा गए, तुरंत डॉक्टर बुलाइन, तुरंत तोही ताई दवाई लिहिन, और बाजारी गए फल फ्रूट लाइन, तोहे फल फ्रूट खवायन। आवा ले, कुल सेवा पाती तोहार हमरे सब किहन, तौने तू कहत हऊ खेतवा और जमीनिया कुछ ना दिया भाई। है ना दियाबू, हमरे सबका पैसा वैसा ना चाहिए, हमरे सबका खेत दिया। भौजी, वो अपन पूरा खेत लिख दिया हमरे नाव और घर लिख दिया, बाकी मैं सबका पैसा वैसा नाहीं चाही। हे भैया, पैसा लिए खोए तो ले लिया जा, लेकिन खेतवा तो ना दे पाउबे। ना दे पाउबू जब कुल तोहरे नाव बाटे तो, है नहीं तो। अब काहे ना दियाबू? मने इतना सेवा पाती के है तोहार, इतना सुई दवाई में रुपया खर्चा के है, तो दियाबू कैसे ना? नाही त का? वहाँ करन धरन हमरे सब, कहत हइन दियबै ना करब। वही के खेते बारे के लालच में तो हम इनके सेवा पाती हमरे सब किहन। ना तुहे तो आका ना जाई। का कहे देवर जी? हमरे खेतवा बारी एक ताई हमार सेवा किहा है? और नाही त का मटका तार सकलिया देखा ताई किहन है, बहुत नीक है तू। अरे हमरे सब तो सोचत रहन मारी जाना बाचा। हाँ, चली गए होतू तब खुदा हमरे सबके होई जात है, लेकिन बच गऊ, अब तो जीव का काल कइन दिहू। अब देखा बहिनी, इतना मेहनत से इनका सेवा पाती किया, कहत हइन, ना दियब, जमीनिया ना दियब। अही रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, एकरे मतलब तोहरे दोनों जने हमरे धन के लालच में हमार सेवा पाती किहा है, हमार सुई दवाई कराया है। नहीं तो का मटका, तोहरे तुमका जियावे ताई सुई दवाई करन, हमरे सब तो खुदे चाहत रहन मर जा, छुट्टी मिल जाए, लेकिन का जानी कहाँ से बच गई। का बहिनी, जितना तू सब जने हमार सेवा के हुआ, जितना सुई दवाई कराए हुआ, कुल पैसा हम दिए के राजी है, मुला खेत तो ना दियबे। ठीक बाटे, जितना तोहार सेवा करे हमार पैसा दिया, दे हमार कुल पैसा। और जितना सुई दवाई में खर्चा किया है, उहो दिया। डॉक्टर बुलाए रहन, डॉक्टर से सुई दवाई ले रहन, तोरी ताई, और फल फ्रूट लाए रहन, ओकर खर्चा सब दिया। ए भैया, वह चौराहा पर के बंगाली डॉक्टर का बुलवाए रहे, और वो नहीं दिखाए के तीन चार खुला गोली ले रहे, जो रही हुए 100-200 के। के अलावा बहुत लाए होबा, 500 के फल फ्रूट लाए दे रहा होबा। दूधवा, दूधवा जौन 1-1 किलो मस्की मटका एक महीना बैठ के, वकाई पैसा के दे। वह ले लिहू बहिनी, वह ले लिहू, कुल जुअर बटुअर के हम तुहका दियबै। हाँ, तो दुधार का दियत रहन, एक महीने 3000 मिलत रही है, लेकिन तुमसे 5000 लेबै। अरे छोटका, हम तुमका 10,000 दे दियब, बस अब संतोष बाय? हाँ, हमें दिया, जितना हम खर्चा करे है दिया, हमार कुल बस। तो बहिनी, वह एक दिन जौन दू खुराक दवाई मंगाए खवाए दे रही हूँ ओके, और वही दिन एक दिन फल फ्रूट मंगाए खवाए रही हूँ, और दूध एक महीना पियाए है। कुल जोर बटोर के बहिनी तुहें 20-25 हजार दे देबै। हाँ, वैसे कम हम लियबै ना करबै। हाँ, हमार लायक कुल पैसा दिया। और देखा इनका मटका का। हम तो कहें कि चला सेवा पाती कइ दिया जाए और खुश होई के जीजी अपन हिस्सा लिखी नहीं है। तवन हुआ देखा, कहती है हम ना दियबै। ठीक बा बहिनी, तोहार कुल हिसाब हम तोहरे घरे पहुँचवाई देबै। जल्दी पहुँचा दिहू भौजी, बस बताइ दिया था, दिमाग तो एकदम खराब कर दिहू। और देखा हो, एतना मेहनत कइके इनका सेवा पाती करा गए, तो पलटी गई, कौनो फायदा ही नाहीं भवा इनका सेवा करे के। ठीक कहत है, अपने फायदा के तो अपने सब इनका सेवा किया ना, कौनो मतलब ही नाहीं। मझिला हो, तोसे कुछ बात कहवैया है। भौजी, पहले आराम से बैठा, तब वही लागे जौन कहे खोए कहियो। मलकिन, लाओ पीढ़ा उढ़ा दिया भौजी का, कुर्सी उर्सी दिया बैठे। अब कहा जीजी जौन कहे खोए। ए भैया, यह कहती रहन कि इतना रुपया खर्चा करके हमार सुई दवाई करावत गया, और ओकरे बाद हमें कितना सेब संतरा काजू बादाम कुल लाई लाई खवाया, तो बहुत पैसा खर्चा होए गए होए ना। अरे भौजी, वका एका कुल तू का करे पूछती है? अब जौन खर्चा भा होए, भा होए। अरे नाही भैया, हम एकरे मारा पूछत हई कि जैसे जौन खर्चा किए हुआ तू सब जने वका हम दे दी पैसवा। नाही जीजी, तू तो गजब कहती है। बतावा, तू हमार बड़ी जेठानी हुआ, बड़ी बहिन समान है। तोहरे बीमारी में हमरे सब कुछ पैसा का खर्चा कर देन, तूसे हम चली पैसा ली? कहो भौजी, ई बतावा, छोट के रहन, इतना हमरे सबके खाना पीना बनाए खवावती रहू और नहावत धोवावती रहू, इतना हमरे सबकी ताई के है और इतना हमरे सब कह दिहन तो तुसे पैसा ली? ए जीजी, हमरे सबका पैसा वैसा कुछ नहीं चाहिए, ई तो हमरे सबका फर्ज रहा, मैं सब अपन फर्ज पूरा किहे है। ए बहिनी, देखा हम जौन कहे साफ साफ कही, जैसे तोहरे सबके मन में ई हुए कि पैसा कौड़ी ना लियबे, जर जमीन लियब, ये सोचत होबा ना कि सेवा पाती करे है, पैसा वैसा ना लियब, और जीजी हमरे नाव जमीनिया लिखी दई हैं आपन। बहिनी, हम आपन जर जमीन ना लिखी पाउब। बहिनी, हम ना आपन घरे दियब तोहरे सबका, ना जमीनिया दियब। ए मोरी मैया, जा जीजी, तुमका का होइगा बाटे? ई कैसे तू सोच लिहू कि हमरे सब तोहरे जमीनी के ताई तोहर सेवा करन है? ए भौजी, हमरे सब निस्वार्थ भाव से तोहर सेवा करे है। सबके अंदर लालच नाई ना कि तू हमरे सबका अपन जमीन देबू, नाई घर देबू, नाई रुपया पैसा देबू, तब तोहार सेवा करबे। आप हमरे घर के मुखिया हैं, जान लिया, और आपे से घर के शान बा हमरे। बड़ी जेठानी हुआ, हमरे सबके फर्ज रहा कि तोहरे बीमारी में, तोहरे दुखे में तोहार साथ दी। भौजी, हमरे सब अपन फर्ज पूरा किहन, तू ठीक होइ गई, अच्छे से रहा, जिया खा, बाकी हमरे सब का कौनो कुछ चाही वाही ना है, ई तो दिमाग से एकदम निकालिन दी बात। और भौजी, तू एक्कै दाई ना है, तू चाहे जे दाई बीमार होबू और चाहे जब तुम्हें कौनो मुसीबत पड़े, हमरे सब तोहार साथ देबे, तोहार सब कुछ करबे। लेकिन तू आपन जर जमीन चाहा तो मझिल के भैया के दे दिया, ना तू और केहू नात रिश्तेदार का दे दिया, जेका इच्छा हुआ तू ओका दे दिहू। भौजी, हमरे सब कुछ ना बोलब, हमरे सबका जितना मिला बाटे वही में हमें पूर बा, वही में हमें संतोष बा भौजी, वही में हमरे सब खुश हई। हाँ जीजी, 5 बीघा खेत बा, इतना बड़ा घर दुआर बा, एक लड़का के बहुत बाटे। आज तो सोच लियो जीजी, दोबारा ई ना सोचियो। रे हमार छोटकी देवरान, हम तो तोहार परीक्षा लियत रहन है, तोरे दुनो परानी के। आ तोहरे दुनो परानी हमरे परीक्षा में पास होइ गए। परीक्षा? ई का कहत है जीजी? हाँ बहिनी, यह बतिया जवन तोहरे सबसे पूछन है, वह बतिया हम मझिलकू और मझिलका से पूछन है। लेकिन उनके सबके अंदर लालच रहा, वह सब खाली धन की ताई हमार सेवा करत रहे। लेकिन तोहरे दुनो परानी लालच मा नाय, निस्वार्थ भाव से हमार सेवा करे यहाँ। यही लिए छोटका, आपन सारा खेत और सारा घर दुआर तोहरे दुनो जने के हम देबे। भैया बहिनी दीदी लोग, यह वीडियो से हम सबका ई सीख मिलत है कि केहू भी सेवा निस्वार्थ भाव से करे के चाही, लालच से नाय करे के चाही। अगर भैया बहिनी दीदी लोग निस्वार्थ भाव से केहू सेवा करत जाबा तो ओकरे बदले में चार गुना आपका मिले, चाहे जहाँ से मिले। ए भैया बहिनी लोग, वीडियो नीक लागे हो तो वीडियो का लाइक और आंचल कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। और हाँ, जाते जाते एक ठो प्यारा सा कमेंट जरूर लिखा जाए।